नतुनी, जब से पतोहिया आवे लाग, तब से हमार चूल्हे चौका छूटि गवा। अब हमार खाना वाना बनावे के मनई नाई कहत। अब बहिनी, आज हफ्ता भर हुअत बा, पतोहिया चली गई नैहरे। तब से बहिनी उहे सुखै रोटी आ टमाटर के चटनी खाए खाए गुजारत है। आ जरे जाए बहिनी, 2 दिन पहिले पिसनो कुल ओराई गवा। त एक दिन त दखिनही खिया से मांगी के ले आए रहन, बनाए रहन दुई रोटी, आ एक दिन ललकी खिया से ले आए रहन। अब आज सोचत है, आज केकरे खिया से लाई। बहिनी, गहुआ त धराई बा वही भूसवा में बोरिया में भारी भारी। मुला बहिनी, असकित के मारा के भूसा मा से निखारे, ओका पछुअरे, बनावे, तब चक्की पिसावे, तब वही लागे पोवे खाए। यही असकित के मारा बहिनी हम गहूँ फहू निकारत ही नाई है। आपन यहर वहर मांगी के काम चलावत है। पतोहिया आए जाए तो वही लागे गहूँ वहूँ निखरुआउब, पछरुआउब वही से। नीक के बैठी नाई पाई बहिनी तो का गहूँ फहू पछुअरी। लेकिन इहे सोचत हई कि अगर ललकी दखिनही खिया फिर से जाब, त उन्हन कहिहे कि रोजे रोज बड़की जीजी पहुँची रहत ही मांगे। त उहे सोचत हई केकरे खिया जाई आज मांगे। त बहिनी आज जात हई चटकिलिया खिया, जात हई उन्हीं खिया से ले आउब आज पिसान। वैसे बहिनी चटकिलिया त बा बड़ी खडूस मेहरारू, दिए कि ना दिए कौनो भरोसा नाई। मुला बहिनी कहियो कहियो हमरे हियाँ से ले जाती रही ही, त जाए कि जान मिलिन जाए। ले पहुँच तो गए चटकिलिया खिया। अरे मोरी मैया रे, ई तो चटकिलिया का बुढ़ऊ दुआरवै बैठा है। अब काव करी बहिनी, अब तो मांगी न पाउब। लावा यहीं बैठी बहिनी थोड़ी देर, अब्बे चटकिलिया निखरबे करे एक आध दाएं। हाँ, जैसे निखरे तैसे मांग लिया चटकिलिया से। हे, ई बुढ़ऊ काव करत है बैठ के? जाते नाय कहूँ घूम टहरिया। आ आग लागे जाए बहिनी, लागत बा ई बुढ़वा जाए न। कौनो दूसरे दुआरी हमका देखे के पड़ी। जाए बहिनी, केहू दूसरे घरे देखी मिल जाए तो बढ़िया बा। सोचत रहन बहिनी, ऐसे मांगी मांगी काम निखारब। रोटी बनाई लेती रहन बहिनी, सब्जी मांगी लावती रहन। मुला आज तो लागत बा पिसनई न मिले तो का रोटी बनाउब। चली देखी बहिनी दूसरी दुआरी कि जान मिलिन जाए केहू खिया। जानत है रे दखिनही, कलिहा बड़की जीजी हमरे हियाँ पिसान मांगे आई रही। अरे ललका जीजी, परसों तो हमरे हियाँ मांगे आई रही। गजब रे दखिनही, बड़की जीजी खिसियई नाई लागत। अरे ललका जीजी, का कहती है, लाज शरम कुल धोई के पी लिहे है बड़की जीजी। हे ललका जीजी, सुनत है बड़की जीजी पतोहिया नैहरे चली गई बा। हाँ, हाँ, एक आध हफ्ता हुअत बा जाती रही, हम देखेन है। हाँ ललका जीजी, जब से पतोहिया चली गई बा, तब से बड़की जीजी बस यहरे वहर मांगी मांगी खाती न है। हमरे हियाँ तो रोजे पहुँची रहत ही सालन मांग। कब्बो कहिए हे दखिनही सब्जी दे दे, कब्बो कहिए हे दखिनही दलिया दे दे। राम धो ललका जीजी हमरे पितकुआ पर चढ़त है, यह मना कहत है दी ना। मुला बहुत रिरियाई लागत ही तो हमका देइन का परि जात है। अरे दखिनही, का उनके घर में कुछ हइये नाई ना, बस खाली असकित के मारा नाई बनौती। भात बनइ लेइहैं तो सब्जी न बनइहैं, और भात बनइ लेइहैं तो दाली न बनइहैं, रोटी बनइ लेइहैं तो सब्जी न बनइहैं। अरे ललका जीजी, सलनवा मांगी मांगी में काम चलाइ लियत, आपन रुपया बचावत हिन, न साग सब्जी खरीदिहैं तो खर्चा न होइ जाए। हाँ रे दखिनही, सही कहत है, हम कहित के थुक्का इतना बचावत हिन बड़की जीजी। बेटवा तौ कमात बा, मनसेधू तौ कमात बा, खेती बारी बोएन बैठाए हैं। उहे तो है ललका जीजी, जनतू ना है ललका जीजी, जेकरे जतना रहत है, ओतने ओकरे कंगाली घेरे रहत है। हाँ हो बहिनी, सही कही। अरे मोरी मैया हो, का भा रे दखिनही? अरे हे ललका जीजी, वह आवत यहाँ बड़की जीजी भगोना वगोना लइके। हाँ, तोरे दखिनही। अरे ललका जीजी, लागत बा तोहरे दुआरी आवत है। अच्छा भवा हम आपन दरवाजा बंद कइ के आए है, ना हमरे घरे पहिले गई होतिन। अरे बहिनी, हमरे घरे चार ठो नात बात आए हैं, हम कहाँ जाबे दरवाजा बंद कइ के? हमका तो लागत बा कुछ मंगई में आवत ही है। आवे दिया इनका मटकऊ का, आज हम कुछ दिया बनाए इनका। हाँ, हो देखा, रोजे रोज परकउआ पाए गए हैं। कहियो कहियो पिसान दे दे ललकी, कहियो कहियो सब्जी दे दे, कहियो कहियो दाली दे दे। रोजे इनके घटे रहत है। अपना बहुत रुपया बचावत ही, हमरे सब जैसे फ्री में ले ले आई थी, हमरे सबका रुपया नाई खर्चा हुआ। सही कही हो ललका जीजी, एकदम दियबे न की, चाहे जवन मांगी है। हाँ, आवे दिया, आज इनका कुछ न दिया। अरे ललकी दखिनही, अच्छा बाबा तनहन दूरा भेटाई गए। अरे बहिनी, काहे के दुआरिया बैठी है, चला भितरिया चला। आ भट्टू बड़की जीजी, मारे गर्मी की हुआ थी बा, यही गर्मी में भितरिया कहाँ जाई? हाँ ललका जीजी, भितरी ना लेके चली मटका का, ऐसे बहकाए रहा, बहकाए रहा, थोड़ थाड़ दूर रुकिहैं, तब के अब अपने भाग जइहैं। हाँ, हाँ, दखिनही सही कहत है। चला बहिनी, तो लावा हमहू यहीं बैठ के जुड़ाई ली थोड़ा था। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, ये तो बैठ ही गई। का भा रे ललकी, काहे मुँह बाइले? अरे नहीं बड़की जीजी, कुछ तो नहीं। हमका लागत बा मोटका बाबा मांगिहैं जरूर पिसान। एकरे पहिले कि आए मांगे, हम पहिले इनकार कइ दी। तब का कहा बड़की जीजी, भगोना उगोना लइके कहाँ बहरियानी है? अब का बताई ललका बहिनी, ओइ दिना तोहरे हियाँ से पिसाना लइके गई रहन, त कुकुरिया खाइ लिहिसी। अरे बड़की जीजी, कलिहा त हमरे हियाँ से लइके आई रही, कुल पिसाना तोहर कुकुरिया खाइ लिहिस। अरे नाही दखिनहा बहिनी, तोहरे हियाँ से जवन लाए रहन, ओकर त रोटी बनाए रहन, मुला एक रोटी खाए रहन, एक रोटी धइ दे रहन, ओका बिलरिया घिर्राइ लइ गए है। त बहिनी पिसानो चुकि गा और हमार पेटवा नाय भरा। अब का बताई हो बड़की जीजी, अब हमरे पिसानो तो नाय ना कि तुम्हें दइ दी। अरे बहिनी, अबहीं तोहरे बेटवा के बियाह भवा, बोरिया के बोरिया पिसान आई रहा, तोहरे कुल पिसान चुकि गवा एतना जल्दी। अरे कहाँ ढेर मिला रहा बड़की जीजी, सीधा नाय मिला रहा ढेर के, बस उहे डौरा डौरी रहा जवन रहा तवन। और जवन तवन मिले रहा बड़की जीजी, तो जवन नेगहरुआ रहे वनके सबका दइ दिहन। अरे चारों बुआ आई रही, उनका दिहन एक एक डौरा सीधा भर भर, चारों नंदियन का दिहन, नंदी का नंदी आई रही उनका दिहन। बस खाए भर की ताई आधी बोरिया धरे रहन, बाकी सबका दइ दिहन है। जनती नहीं है बड़की जीजी, पिसाने उसाने में बहुत जल्दी कीड़ा फतिरेंगा लाग जात है। हाँ, हाँ, लाग तो जाबे करत है। हाँ, तो वही के मारे बड़की जीजी हम कहन धई के काव करब, एहिले भले सबका दइ दी। देखत यहाँ बहिनी, कितना झूठ बोलत बा ललकी। बतावा बहिनी, यही महीने में इनके बेटवा का बियाह रहा। और ज्यादा ना तो कम से कम 10 बोरिया पिसान गिरा रहा। अपनी आँखी हम देखे न बहिनी, अपनी आँखी। ऐसा हमका उल्लू बनावती बा ललकी, कहत बा हमरे पिसाने चुकि गवा। का हो बड़की जीजी, वो हरिया कैसे बतलाती है? अरे नाही ललका बहिनी, कुछ ना। कहो ललका, का वा बनत बा तोहरे हियाँ? बहुत नीक महकत बा। अरे कुछ तो नाय बड़की जीजी। नाही बहिनी, कुछ तो जरूर बनत बा, जैसे मछराइन मछराइन महकत बा। हमें लागत मछरिये बनत बा। आहि रे मोरी मैया हो, अरे ललका जीजी कैसे जान गई बड़की जीजी? अरे चुपाई मारे रहा तू भतार काटो, तू तो और जनाई देबू। अरे नाही बड़की जीजी, हम तो कब्बे से यहीं बैठी है, हमें ना कुछ महकत बा। अबहीं इनके घरे चूल्हा नाय बरा बा तो का बन? देखत यहाँ बहिनी, इनहीं के घरे मा से छानन मानन के आवाज आवत बा। अब कहत ये हमरे अबहीं चूल्हा नाय बरा बा। अरे हे ललका बहिनी, तोहार पतोहिया नीक के देखे नाय पाए रहन वही दिन। चल तू नाय आज देखाई दिया। अरे बड़की जीजी, का पतोहिया देखबू, उ तो सोवत ही बिया। अरे बहिनी, यही दुनिया तोहार पतोहिया सोवै लागी? हाँ बड़की जीजी, थकी वकी रही, हम कहन सोई जा, अब्बे उठी तो लागे चूल्हा उल्हा बारी। अ जनती नहीं हमरे घरे 11-12 बजे के पहिले खवाई नाय हुअत। जरे जाए बहिनी, तोहरे सबके आगे तो शहरों के मनई फियल है। हे मम्मी, मम्मी! का बा रे चंपा कलिया? हे मम्मी, भौजी मछरी भात बनाई ली, कही जा मम्मी के बलाई लावा, आवे खाए। आहि रे मोरी मैया, का हो ललका, तू तो कहत रही हमरे चूल्हवै नाय बरा बा अबहीं। अरे बड़की जीजी, हम कब्बे से यही बहरवा बैठी है, यही हमारा नाय जानी पाएन। अरे बहिनी, जब बनी गबा तो चला हमहू दू रोटी खाई ली, तोहरे पतोहिया के हथवा के बना। अरे हमहू तिनची देखी तो कि तोहार पतोहिया मछरिया वछरिया नीक बनावे जानत है कि नाय। लिया ले, ता बनाए तो अब बनी। का बताई बहिनी, ई भतरा काटी आई के कुल भंडा फोरे कई दिहिस। अब कवन बहाना करबे करी, अब तो मोटका को हमें खवाइन का पड़ जाए। का कहतिया हो ललका? चला फिर बड़की जीजी, चला खाई लिया दुई रोटी। लिया बहिनी, इतना देर से मेहनत करत करत अबहीं जुगाड़ बैठिन गवा। चला बहिनी, अब तो रोटियो बनावे झंझट खतम। चली बना बनावा खाई ली और जाए के वाला री। जा हो ललका जीजी, माने के परे, माने के परे कि बड़की जीजी बहुत चालाकी है। हाँ रे दखिनाही सही कहे, मिनहा करत करत लेकिन मटका मानी नाय। आखिर में हमका बलावइन का परि गवा। अब भागा ललका जीजी, रोज रोज दूसरे दूसरे घरे घुसर घुसर खात ही, इनके शरमे नाय लागत। हमारा बहिनी, हमारे तो दाने न धसे दूसरे घरे रोज रोज। अरे ललका जीजी, उहे निहा दिबा मुँह चिकना और दका दका। उहे निहा दिबा बड़की जीजी के। बनथिन बड़की धन्ना सेठ। अब मांगे पहुँची रही है रोजे दूसरे घरे। अच्छा चुपी मारे रह रे दखिनाही, ना सुनिहे बड़की जीजी, तिहे कहिहे कि एक कार खवाइन का ताना मारती है। देखी बहिनी, कितना बढ़िया जुगाड़ लगाए ली हम। चला आज डरिया खाई लिहन मछरी भात मस्त बनाए बा ललकी पतोहिया। अब ऐसे बिहाने जुगाड़ कर लियब। हाँ बहिनी, के चले बनावे ए गर्मी में, जब फ्री में खाए के मिलत बा त।